बतावा रामपुर, एक अब पी के पछोरे के कुल। अब सोई हैं, 9 बजत बा, इतना दिन चढ़ि आएन, लेकिन इनके सब क्लास हैं। अब कही का होए भाई, ये सब सोई है त गई। लाज शर्म नाई बे, 9 बजत बे, और कामे के घाट है। बियाह हमारी बिटिया के निपटाई गए, दसे दिन के टाइम रहि गए। इनके सब एक रच्चू लाज शर्म नाई है। एक जनी भाग के नैहरे गई, और एक जनी खटी तान के सोई यहीं। अब हम काव काव करी, गोहूँ चाउर बनवाई के, धोवे पीसे के, और का कही जात है, ये का कुल भेवई दरई के, इहे के हम लेड़ुआ बनवाउब, घरे के चना है, कहे दर बनई उठत भेज देइत, भेज के हैं, एक फेर दर के पीस के, इहे के लेड़ुआ बन जात है, घरे के रहा है। ये सब हे भाई, ये तो उबई करी, हैं? रह गया। एक बेटवा मार बुढ़ऊ ना दहिजरा के नाती काहे में बाटे। केतनी रिस ले आगा त के इन्हन के खेद देई घरे से। हरदम उहे सोवई सोए, जवन वो कही, उहे इहे सुने। अपने मनमानी सब होई गे बाटेन। ई न्याय कि हाँ, हाथ बटाई ले, काम धंधा कई कराई ले, काम निपेट जाए। तब सोवई में हाँ एकदम तबाह है। जाई देखी तो। आज बताओ हम, तो आओ। बताओ, कई गिरे से सोच चलनी। ई तमाशा देखा हो, कवाड़ा खुलबे न करे, हरदम बंद रहे ताला। अब आज तक बताओ, दरवाजे नहीं आए खुले बे। का कहता हूँ हो? ए, तू उठबू, उठबू? हाँ? उठ, उठ जा, 9 बज गया भाई। अरे, रुक जाता ना है। अरे, सोवे ना देता। अबे 9 अरे, उठ जा, आज जल्दी उठा, काम बाटे। का काम बा? हमसे क्या मतलब बा? 9 बज गया बा, जल्दी उठ रे, फट से। तो हम का करबे करे उठ के, मेरे सोवे में तो नींद लाग बहुत तेज बा। अरे अम्मा बाहर ही गई हैं, जल्दी उठा। तोहार अम्मा तो अपने अम्मा का जन है यहाँ हमार। अब भैया उठ, जब तू सोई हो। तो सोवे दे। अरे उठे, उठे। तू दिमाग खराब कर देत रहा था, उठो, उठो करत रहा था। हाँ, सो जाबू। अब गोड़वा दबा भाई के। थोड़ा। ठंडी लागत बा। हाँ, तो रात में उठा तब ना। जा रस ब्रश ले आवा। हाँ, कुछ? चाय बनी बा? हाँ, चाय बन गई बा। मैं चाय कब्बे बन रखी बा रही। जा रस चाय ले आवा। सिर्फ पानी में मुंह धो लेता। कमवे उसको आवत रहत हमें हरदम। पानी ले आवा। पानी। देख रही। भैया, लल्ला, पापा, कब तू उठा लल्ला? ले। भाई ना ले। का है? कै बजे आए बे? 9। हाँ, तो कम बड़े दुनिया में मेहरारू 4-5 बजे उठे, तो 9 बजे उठे, तो भाई, हाँ, तुम्हें 9 बजे बताई, ये है बोल, 10 हो गई थी। आज पहले उठ के रहा का? हम 5-6 बजे उठ जाए थे। माइक लगे तू अपने जाता, तोहरे सन्ना चढ़ जाता। सुनना ना, अरे बताओ भाई, घड़ी देखा 9 बजे बताई। हाँ, घड़ी लगाओ तो ना, मोर पेट आज बहुत तेज पिराता है। हट, कह रहे तो का बाबा रामदेव चूरन ले आवे कि ना, हमार पेट बहुत आज गैस भई बाटे, पेट में बहुत पिरात बा। अरे सोवे दा। हाँ। अरे सोवे दा। तो सोई लेवे से रच के, ज्यादा ना। उठा, उठा, आज काम मत बताई। ऐ चुप रहता। ऐ बाबा रामदेव चूरन मनाई के। बाबा रामदेव चूरन ले उठ जाबे। गरम बा? नहीं, तो वो कह रहे लियावे के ना, बार बार नींद डिस्टर्ब कर। बुढ़िया जो ना है, गए ना। चला, काम बन गया। ये बूढ़ा जब होए तब, जब होए तब। चल, तो लेके आओ। नौटंकी दिखावत ही। हम ना जाते, बिटिया के बियाह उनके परे में खबर है। कहो तू थक दो, उनके सब बात में हो जाता है। तू हमार बात सुनो करा, उनकर ना है। बैठे। अरे, हमार बहिन है, तुम ना करबे? बहिन? हाँ, और का? आज चली जे इंडियन अपने भतारे की। हाँ। तो अपने मन से तू बात सुनी। तो बारात आ रही, क्या जाए आज हम आए हैं, आए, तुम्हारी बात सुनो। हाँ। ना, एक काम नहीं करा। देखता हाँ, आज कितने दिन में फेशियल कराए। चेहरा हमें बियाहे में, हम तो एक सर बाहर निकलत। हमें एक नौलखा हार। हाँ। और जौन है, एक नौलखा हार चाही। ओकरे बाद देखत हा, साड़ी कितना पुरान हो चुकी है। हाँ। साड़ी देखा, ये साड़ी के मेरे देखा, टूट गया फाल। तो फाले तो दे बन जाए दर्जी के। दर्जी फर्जी वाली बात खत्म करा, हमार पहले बात सुनो। भाई, एक मेरे कपड़ा ना, हम तोहरे बहिनी भी है, मेरे कई शर्त पूछब। जा पहले मैं नाश्ता पानी लेके आवा, हमार अगर दिल खुश रहे। अगर जितना जितना व्यवस्था बा उतना हमार कइ देही, हम उठब ना, इतना उठब। और हमें जौन है, हम कहे रहे तो कहो, दिनेश कहे में ना, बड़ी परेशानी हो जाए। जा पूछा हमका भी तो कितना मनई व्रत रहा हूँ। अरे तो कब व्रत, हम तो ना व्रत, तब तो भोगते हैं बहू। अबे तो भोगता ही है। बेचारे व्रत रहा हो तो भगवान पता है के? हम बचाए ले हैं। बचाए नहीं ले हैं उनका सब, उनका सब बेचारे जिंदगी अब कभो जाए से कभो देखात हैं तो हाथ जोड़ के रोवे लागत हैं। कहे ने का व्रत और रहा हो तो कि जान मिल गई हो तू। हम तो एको व्रत ना रहे। अबे तो तोहार जिंदगी में जर गई। जे जैसे करत ओकरे तो वैसे तो करब। हम चली उठो, चला। हम ना उठब, मुझे नींद लाग, हमार तबीयत बहुत खराब बा। हाँ, हम जा सामान है, मुझे यही सामान आने हैं। का हमरे बहनी के परब का जरूर उठब? ना, बहनी परब अगर नंदी के परब ना। नंद का होत है? नंद सास, नंदे सास तो रहत है, जौन बेचारी दुल्हन के हालत खराब। जब सुतरी है, न टाइम पे नाश्ता, न टाइम पे पानी, हमार जिंदगी जरत कइ देहिन। अरे, तो घरे दुआरे आदमी आए बाद अपन नरम गरम सहत है। तो बूढ़े के चक्कर में इतना दूर लड़ा, कहाँ बरबरात है? कहाँ है बूढ़ा बड़ावा? बूढ़ा आओ, अम्मा खाना अच्छा बनत है रे, खूब पछोरते हैं खाना। ओकर में चाय लेके आवे, दिमाग हमार जिन खराब करे। लड़के के कुदाई में जिन सवेरे से। ए अम्मा। मैं जना बकरा ओकरा अम्मा। मैं। आई है, आओ तो। इतनी बड़ी हिम्मत। इसके दिमाग में अरे, क्या बात है, मैं आ गया यार। और 9 बजे तक सोई है, यहीं तू हम उधर बैठे रहा है। अरे, चाहिए जो मन दे, जो नहीं तो बिता के यहीं करो। चाहिए ना, भौरो ले आवत है। हमारे बिटी बियाने चुकाई के बाटे, 8 बजे, 9 बजे तक सोवत है, टाइम से। हम भाई मोरे कहाँ अकेले चना पीटत पछोरत है, गेहूं काटे। अच्छा, तू जा, चला जाके। तू जा, तू जा इनसे रहर दरई के, 2 कुंटल रहर भई जाते, ओकर दरई के 1 कुंटल चना, और सोवत हूँ तोहर रचो गमी गम बा, इज्जत के खियाल बा रचो। तो माई ये कह पठाई है कि जा सोचो माई बेटवा लेके, कुछ की हुई जी? सब के ऊपर चढ़ो, माई के ऊपर चढ़ो, जी का जानो ना, तब यहाँ से उठा के फेंकब, चाहे बागी में गिरबू। अरे तब का? अब्बे देखा, हम फोन करके पूछी थे कि ये सीखे पठाए बाटू, हमारी इज्जत ले दे, देख, संभारे ही आई है, और वो हमारी बेटी के बियाह है, महा ये टाइम से सोई आई है। एक बात बतावा, जो बियाह वहाँ से बेटी के बियाह वो कह दी। हाँ। उनसे मतलब ना, मैं उनको रहन न पाती, उनसे किथों से मतलब ना। काहे का ना है? जवन हम करब, हमसे हिसाब लेना। तो उनसे हिसाब लेता है, तो हो कहा था ही, उठे चला हवा, चना ओका पीठ पर छोड़ नहीं आवे, और भाई मोरे को ओका ढेहराई के, डाल के फिर भेज जाए, भेज के फिर ओका झुरवाई के डाल जाए, धोइए बनाई जाए। बेटी बियाह परा बाटे, सबके बेटी के बियाह जौन है, परा रहा था, ना कनो तो इनकर बेटी के बियाह जौन है, नैन लोके इंद्र पारी इनकर बेटी होती। जैसे तोहरे यहाँ सोवत है, जेकर बेटी के परब है, हमारी बेटी के परब हमारे तो याद बाटे। तो जा तो ना। तोहर तो नाम दे, तो ओकर तो बाटे कि हो इज्जत जाए, बूढ़ा के जाए, बुढ़ऊ के जाए, हमार का जाए, लेकिन तोहर दोनों परानी हुई जगह ही थोक जाबे। कुछ नहीं। सब कहे खो देखा बहनी, बुढ़िए तो करते ही आई है, पतोही तन सोई रही है। अब गोहूँ धोवे के बे, चाउर बनवे के बे, कुल दाल दलिहन बनवे के बाटे, बिहान दाना छुए के साइत ये है, पहल थापना ये है, उर्दी, ओद, चना, मटर, जौ, गोहूँ, चाउर, पाँच दाना लागे। बैठी के रहू तान के तू। अबे हमें बाजार जाए कुल ले आवे के बे। मंगा ले अपने नैहरे से। नैहरे से कहाँ मंगा ले? तो है मंगा ले पर नैहरे 2-4 कुंटल। हमरे बेटी के बियाह परे तब देखू। ए, तब का देखात बाटे। अरे नंदो बेटी के मान जाती। सवेरे उठे एक आखर एक ना कुछ काहे के ना, हमार तबीयत खराब है, इतना हमार पेट ऐठत आए है। इनसे हम कहे रहे कि हमें बामदेव चूरन ले, हमरे पेट में गैस जैसे लागे, बहुत पिरात ऐठत। तोहर सबके तो रोज गैस भई यार, बम गोला भरात है। सर बनाए। सोवत सोवत। और देख नाम के लड़के के लगे सारी रात जाग है तो का का? जेकर जब बम गोला भरा, सोवत ना, नींद ना लागत है। अरे। हाँ, सोवे बहाना कलाकारी ही। ई बूढ़ी के दिमागवा खराब कर दे। सोई, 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 मारे हाथ का एकदम से है, रुकाई दे है, हटा तो सब लगे के बैठे, जब हम आपन काम धंधा करबै। तोहरे बिटिया के बियाह है कि हमरे बिटिया के बियाह है? चला ठीक बा, जियत रहा तोहरे बिटिया के बियाह है, हम ताकी ने, ताकी ने। देखत के ऊनो पूनो तोहार करत है, के अवर दाल बादर थामत है। चला। हम अपने तोहका पहले बूढ़ ठेलो में लाओ रहने के, मिस्र जवान जवान रही। बिना बुढ़ापा कहे का उद्धार नहीं होए तोहार। आजकल बारात में देखा तू कुछ ध्यान वान दे तू कि नहीं तू? आजकल देखत ही। आजकल काउ काउ अकेले कइ लेबू? आजकल बराते में जवान जवान बराती आवत है, बुढ़ापा के बराती लियाई आवत है? बरात है, आवत थोड़ा या हो, तोहार इज्जत ये है, तब कहबू, "हे बुढ़ा, हे बुढ़ा, अरे जैसे पहुना के मंत्री पूजवे चाहिए, तब ये काहे लगबू?" कुछ न करब। जा। ए, अब जब हम कहले तो भागो तो जिन। के भागब जिन? तोहरी के लिए हम बैठी रहा है, हमार तो इज्जत है, हम देखब आपन। जाते अरे करब। का कहो तू देवैया इतना के कूदो तो हुआ। काहे मैं सोचे यही, जब 2 कुंटल चना हमरे होई गए, ये तत लेड़ुए बनवाओ जाइए, जेकर चट परिवार रही, जे दुल्हन देखा है, एक लेड़ुए पर पूरे परिवार भरे के बांट दे। ई घर दुआर मतलब मार बाप महतारी देख देन, हमारे बेटो के, तोहरे बिटिया भी दो। तो का तोहार ईंटवा चुराई हम अपने बिटिया के देता ही? हमरे जवन बात तवन दे। अगर हमें पता होता नंद रहे तो बियाह करे ना होई। अब बियाह के तो पहले कइ लेतू तब हमार बियाह के होतू। काहे के? अपने बेटो के इनके बियाह तब हम आई होइत। अबे तोहरे थरवा परतवा देबै, ऊ फेर में जे रहो। अरे। हाँ। थार परात हंडा, ई कुल उठाई के देबू भाई। बोलू ते जिन। तू ये पाऊ तो देबू। दे, हम पाऊ कैसे ना? अब हम अपने बिटिया को का दे? तोहर बिटिया के जब जियत रहा तो खरीद जाए। तो हम जाना तो ही है। और का? अगर बुढ़वा के जुलजुल हो जाबू, कहबू ऐसा ना देस। अरे जुलजुल हो जाए तो पेंशन पे तोहका दे देबे, वही खरीद लियो। सुना पहले। हाँ। हम तो बहिनी इतना तो बूढ़ बुढ़ापा रहबू, एक कोने तू बेइज्जती करबू, पेच ये करत रहबू, खटके जो ना झेलंगा फेलंगा में परी रहबू। झेलंगा में न परी, अब ना कुछ करत, गरिये जाओ बरती हमन, तोहरे समधियो दमादवा के। जब हमरे कायम गाए रहबू, तो तोहरे कायम हमहू गाऊ। ये गारी के उसके थबे? गारी के आज जात मड़ाइयो में। जब बियाह बैठे थे। हम जबान खींच ले। अरे तब, देखू। गारी पारी से हमरे समधी दमादे के जीव देहू से। तोहरे समधी दमादे खूब गरियाऊ, खूब गरियाऊ। जूता से जवन जवन निक निक गारी देती, उनके से कलेजवा में होल होई जाए। जूता से मार लू भल बा, पर गारी एक शब्द न निकले जाए। अरे जूता थोड़ा मारब, गारी देब। कवन गरिये देबै, जानता हूँ? नदी किनारे मरचे बोए, मरचे बबौरुआन, समधी अपन बहन बचावे, भैंसे बबौरुआन। ये का गाँव? देखू, हाँ, जवन जवन गारी जाओ। तोहार बूढ़ बुढ़ापा आ रहे न, अपन सेट कर लू, चली जाओ, तुहर वही लागे भी देखाई दे। हम का कहाँ भी देखाई देब? हमार तब मरे जोवारे खाली गारी जाओ बैठ के। हाँ। मरबू। गारी जाओ, गारी। भैया तोहार आजी बुढ़ा जाए, लाइन मरी। हाँ, बरतिहवन के। बरतिहवन के, तोहरे दीदी बियाहवा में। ना? अरे? भैया लावो पाछे, तब गाउब। धार तोरे, तब गाउब। चला, ठीक है, हम तोहरे बिटिया के जोन है, ये का का लागे, पांच बर्तन कह दे। ये पांच बहिनी? का 10 ठे ले जाइन का, हमका लगा पांच काहे के हंडा रहे, गगरा रहे। पितरी के एक बर्तन न जाए। पितरी के बर्तन रहे, पितरी के हंडा। हम पंडित से पूछे। अरे पंडित के होत हैं, पंडित न पंडित, हम अपने ओथा माई। पंडित लंडित जवन कहीं हुए बात हो। नाही देखा, हंडा, गगरा, कलसी, कलछुल, खोरा, पाँच होई गे, लोटा, गिलास, इतना तो पितरी के रहे सात ठे। ठीक है, हम तोका एक फूल एक थारी गया, एक बुकवा बदे पितरी खोरी, इतना कुल पितरी फूल रहे ना उठे। बर्बाद करता है। बर्बाद ना करता है। अच्छा देब, हम एक शर्त देब, देख कौन शर्त देब? हाँ, बतावा। ये तहार जाए और हाँ। ससुर में जात मन अलगे हो जाए। काहे के? जैसे तू चाहे आइयो पसार दे आओ। अलगे हो जाए, इतना कुल देबू तो अपन धई ले। आ धारे चाहे जिन धारे, ये समाज देख पा दे, दे दिए भाई। वो सास ससुर मालिक मालकिन है। सास ससुर लग बैठ जाएगी। भाल में लेके बैठ ही जाएंगी। एक दांत दे जाते ही कुल बदे देखवाहिन बदे। अरे चटनन रही नंदियन के बियाह में दे उठे। भाल में दे दे ही। हम तो सुनती से रही, ना देब ना। वो ओकर मलकियाना हमार ना रहे, जब हम ये स्कूल दे दिए, तब वो जे रहे, वही जे है, उ बाय परे, उ चाहे जवन करे। तो बैल हवे के आए तब। हमार बात सुन तू ध्यान से। हम तोहर बात बहुत सुने, सुने, सुने तू बियाई तू अपने बिटिया के दे चाहता, ओकरे नंदे के। बिटिया के हम ऐसे देते, हमरे बिटिया के ना हुए, ये से जहाँ उतरे वो उ मालिक होत है। के तू मालिक हो? और का? आवत हम तब तो कुछ न देवाओ। कैसे ना देवाओ? देखा, अरे हम कुल ले ले। और एक साइकिल, रेंजर साइकिल दे दी हमारी बिटिया के। अरे, इतनी महंगी साइकिल देबा? और का? साइकिल देबे। एक ठेला। ठेला ना, ठेला देबा। दमादवा हमार वो चलाए, वो सब जाना मुँह से ढोए। हरवाहा हेरे, इतनी बड़ी बेइज्जती। ठेला के ना देता है। और ये से ओकर मैदान वाला डब्बा दे दिहू, दमादवा हमारे। मैदान डब्बा के ना दे दे, बस तू दे दे नाम हुए। वो देखा हवा फलाने की है, फलाने के दमाद मैदान वाला डब्बा पाए बे। अरे, हमारी माई तो। हाँ। लेकिन हम नैहरे लेके ना बुलाओ। जिन बुलाओ। कहाँ से अपनी इज्जत लेवावे और हमरे नैहरे के सामने, हमरे बाप के सामने बफड़े जिन लागू। अरे, हम कुल बखानब ऐसे ही। अरे। कुल बताओ उनसे कि इतना इतना सामान देहे यही। अरे हमारी माँ, बुढ़िया पगलान बा, कजने कहाँ गन, हम इनका कतई एक सामान न दे देबई। कुल तो कुल बाटे, पर चलते बा कह दे, पंडितवा कहे बाटे, जवन है ये, अब पितरी, सुनता हो? हाँ। पंडित कहेन अगर पितरी के बर्तन देबू, तोहरे जौन तोहार बिटिया के ससुरवा बाटे, अजी ससुरवा, हाँ। उ जौन है, ओकरे पच्छे बाटे। अब हाल भानी से होए। तुरंते बेइज्जती होए, उतरते ना निपुर जाएंगे। निपुर जाए, निपुर जाए, ओकर कौनो गारंटी बा तो खटी फकत नहीं तो तहन। मर जाए भल भाई से। दे से हम मान। पितरी के बर्तन जिन दा, स्टील। पितरी के बर्तन दे, बहुत देबै, एक पितरी के बाल्टी देबै। तो ओकर हम जवन चूड़ी चढ़ा, तोहार हम दिमाग अस्थिर कर देबै। जवन बहुत दान कत कहीं चलत हूँ ना। का हो, हम कैसे का करी? बुढ़िया तुम्हारे दिमाग खराब कर दिए बाटे। कहाँ गया? अहिया रच के खाना पानी सवेरे से ना दी, बस बाग, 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 सवेरे उठे, उहे अपनी बिटिया के नानो की बिटिया पैदा के हैं, पता न कौन जात के, पता न कौन कैसन के बिटिया बाटे इनकर। अरे, ओकर बियाह बा, ओकर बाद पर अपन दौड़ धूप पता है। ये खाई ले हो तुम? हम अपने हाथे खाना ले खा। तो पानी भर ले देंगे तो है। हम अपने हाथे खाना ले खा। अरे हमारी माँ। एक बेटी को कौनो सहूर ना सिखे हैं। अब तक बार झारे सर मुड़े जुआँ भरा बा, उनकर बियाह करे चली ही हैं। 10 जगह देखे, जहाँ देखे लड़के तहाँ, अरे, हाउ का हुआ? ये हवा एक लवंडा वहाँ जात बा, एक लवंडा वहीं जात बा। तोहार बहिन है कि 10 लवंडा वाली है? कतई हम न जोना, तो तोहरे बहिनी बियाह न रहब। कुल तो कुल पता लाग, बॉयफ्रेंड बा, वो आपन बोलाए रहा है। कैसे का होए, बड़ी बेइज्जती हमार होए बहिनी। हमरे भाई को लाइन मारत रहिन आ रही है। हमार भाई समझ ना आए, पैस गलाइनी के तार पकड़ लेहे से। कहिन कि हम तोकर लाइन मारत ही, बेचारा डेरा के कहा, वो पागल रहा का? नाही, कहिन लाइन मार, ओको का पता कब लड़कियों को का पता लड़की। पागल आ जा रही है। तो को तो पता बाटे लाइन उन मारत। अब तोहरे सगने भाई बहिन ना के बा। आ बेटा, हियाँ आता। मार लाल। इनका भेजब अमेरिका पढ़ाई में दो। लंदन भेजे, कौन दिक्कत ना बाटे? गोवा जाइन, पेरिस जाइन, पापा के लगे जाइन अपने, अरे राम। आवा घूम तू दादा। ते माई कला है, कला है, उसे तू कला है। ये तोहार माई कला है, तू कला है। सामान ले फिर जो ना ठूसे लगे हैं, मूड सवेरे सवेरे उठ के तो मानते खराब हो जाता है। हम जात ही नैहरे, अपने बिटी के बियाह अपन कइ लेहू। ये ठन उठान के मारी बैठी है हो। और का? नैहर जाता हो? और का? तो जब आप जाओ, तो हमारे बिटी के बियाह जब ना रहो, तो कबो जिंदगी में आओ जी हमारे घरे। तोहरे तरे आओ? हमारे घरे, तारे ना चाहता है। हाँ। उल्टा पुल्टा सुनू। उल्टा का सुनब? और का? आई अपने जो है मनसेधू तरे, तोहरे तरे थोड़ी आई। अरे हमारे तरे ना आई, ये दुनिया पर मनसेधू तरे आवत है, सास ससुर तरे केहू नहीं आवत, लेकिन जब इज्जत जे ना रहत है, तो वो आगे पाछे नहीं आवत है। एक लेहड़ा ही कबोधन मत बटोरू, बताई देत ही। अरे का करब, हम छोड़ देब अपन नात बात, अपन भाई बहिनी, अपन गाँव देश, जे लेके तोहरे सब नाते छोड़ देबे। जे लेके आई ही, देख लू कि कितना सामान लेके आवत है। सामान जेकर जौन रहे, जौन जेकर रहे, तौन लेके आए। क्या ना हमार रहे। अरे तो देखबू ने, जौन रहे। पैसा कौड़ी और जौन सामान लिए और जौन हिसाब से लिए, उस हिसाब से उनकर विदाई हुई। ठीक बे। अगर सही साड़ी, अगर केहू ना एक को लिए, जिस साड़ी दुठ लिए, उनको एक आध साड़ी मिल जाए जात कहीं। हाँ। ताको वो मीठे दे उठे। अरे पौआ कौन जमाना बा, एक मारे तो मीठे घरे ढेक बनवा लगबो। बिटिया के बियाह, बेटवा के बियाह ना हो, झकझोर थी में आवे लगबो। ठीक है, ब्याह तो देखे, अब एक पौआ के जमाना ना, एक पौआ के ते कौ लड़को नहीं चढ़े। एको पौआ मीठे दे। जिन दिहो। हाँ। मलकियाना तोहर है, जिन दिहो। हाँ, रहे हमारे मलकियाना। चलो ठीक है, बहू, अब सही। रुको ना, हम नैहरे चली जाए, हम अपन लड़किया मनसेधू कुल लेके चली जावे। और तोहर मन से धो चला जाए। और का, जहाँ हम बेटवा हमार, और अब इतना तू अपने कस बस में कइ ले हो कि नैहर लेके चली जाबू हमार बेटी के बियाहे के। मलकियाना हमार, हमार मन जितना ते। चला ठीक बे, कि हूँ मलकियाना। वो हमरे साथे जौन है, हम रुकब 21 शर्त पे, सारा मलिकाना हमार रहे, पैसा कैसे हमरे लगे पूरा भेजे जाए, तोहार बेटा भतार जौन बाटेन, पैसे को भेजे जाए। अच्छा। पैसे हमरे पास रहे। हाँ, जौने आधा काम करे, आधा उठा उठा धइ ले। आधा धरबे करब का, तो काम जानता हो। ओकर कुल छोड़ा, हम तोहार पैसा वैसे न लेबे, हम सिर्फ इतने चाहत है, देखे चाहत है, सर सामान जो रहे, हम एक चीज न कसर छोड़ब, बस अपनी बेटी सुधार ला। का कहे माँ दोबारा बेटी? लौट के अइहीं जिन। अरे दुनिया पे नैहरे आवत है, कैसे तू जाबे दे तैयार ये हो? यही लागे दोंग फेर दे। अच्छा। दोंग ना सहते। नाही, हम दोंग देबे, दोंग माँ हमारे एक बिटिया, हम अपने साउस से देब लेब की। बिटियो के हम क्लियर उलियर के हो, ना खिचड़ी उचड़ी ना दे, खिचड़ी ना आए साथ हमरे। आहे तोहरे नियाय बनाए सहत बा, खिचड़ी हम देब, जैसे लेत वैसे देब। देवाओ हम, हाथ हमरे मुट्ठी में। खिचड़ी न देही हो, अब 10 दिन बाद में खिचड़ी हमारी बिटिया के परत बाटे, पहल खिचड़ी है, कहाँ रे पठाओ? एका ना तोहर दिमाग में पहले बियाह मनई टूटो, वैसे रहत बिटिया बियाह कइके। केतना टूटे रहा, लेकिन खिचड़ी कहाँ रे पठाओ? तुरंत खिचड़ी पिचड़ी और एका ओका के दोंग हिला के फेर दो, कि दोंग ना सहत है, जौन दे वाला सिस्टम ना सहत और जौन ले वाला सिस्टम वही सहत। अच्छा, हाँ। बड़ी चालाक यहू। चालाक ना। हाँ, दोंग ना फेरब, दोंग देब साल के भीतरी, भैया मोरे कहाँ खिचड़ी देब, कुल देब करब। गहना गुरिया जौन है ये, एक डुप्लीकेट पाए ले आवत है। ओहे रे, एहे रे, इसको ठुसबू, ओन्नो कह दो परोस को लेके आवे गहना गुरिया, हाँ? अरे, उन्हन के जवन जुरे जुरे लेके आई, हमका तोहका देई हूँ, तू तो अपने के देई हूँ। हाँ, जवन हमारी दे, यहाँ से दे जाए, वो ना हुआ है कि? इन्हें दिमाग पूरा खा, फोन के हम कह दे, जब उतना वो सब मुँह खोल के मांगत है, मांगतवन की न्याय, जैसे वो मांगी, वैसे हमहू मांगब। तो मांग ले, तू मांग ले, कह दू, हमारी मालकिन है, हम मलकियाना करता है, गहना लेत आवा, और जो गहना ले आई, चैन ले आई, अपनी के, हमका तोहका देई हूँ। ठीक है, हमहू देब ना देब अपने के। तब तो हमार बिटिया है, हम अपन बिटिया देवाउबे करबै। वो अपने के देही ना। वो अपने के देही, उनका पतो हमार बिटिया है, हमहू अपने यहाँ के देबै। नहीं, बिटिया पराई होई गई। केतना कहा बाटे, जब से चाउर रही, तब से राख गई, भात होत इतना राख जाती। भात होई गई। अब भात होई जाता है, ठीक है, न राख पाबू, लेकिन पद त देइन के परे। के पद होत है? पद होत दे के। ये हो, पद वाली है ये हो। पद यही है कि जब गाड़ी तबै देबै, जब उधर से गहना चढ़ाई ही, ओकरे बाद जवन है ये, जौन इतना लड्डू फड्डू बनवा, तो डुप्लीकेट लड्डू लिया के दे दिया। लाही। तो घरे के चना, वो पानी खेते के भरान बाटे अपने, माने इहे लेके जो ना कुल लटका मारा है ना। अरे, 2 कुंटल चना भबा। भाल में भबे, एक कड़ुआ मिलाए देबो। नाही, मिलाए न देबै, सही से लड्डू बनवाओ। कतई न हम एक लड्डू उतरे देब। अब हमार जिम्मेदारी, हमार मन जैसे मन होई से करब। तहार बिटिया जब जो ना रे बप्पा रे, हमारी बिटिया के जाई इतना ठनगन पाना ताई, अपनी बिटिया के जाई कहीं हेका दे दे हो, हमार बिटिया बहन तोरे शुरू होई। यही है, अपने अपने बदे साफ के सीना करेजा फाटत है। हमारा तनी बेर करेजा फाटत है, का वो अपनी बिटिया के दे ले, केतना न दे ले, जी तबे ऐसे तोहरे होए। अरे दमाद तोहका के ना तो हमार दमाद हेर के अरे तब का, कहा, सारी इज्जत ले ले। कहा बात है, दमाद यहाँ आइए पाइए, आवत है दमाद रहिए, करत है सलाम आइए। दमाद बहुत बेटवा भतार से प्यारा होत है, दमाद तो बिलियारी को अखरत है नी। अरे भल भनी सखरत होई। अब देखा बिलियारी रोवत है, उनका जो कह दे कि का दमाद गाड़ो का आई हो, तोहार दमाद मारा बाटे, तो चुप मार लेती। तो हमरे दमाद के हमरे आगे उतार ते जिन की हो। बिलियारे कहे ना, तोहार दमाद है, हमार नंदो हमरे लिए कुछ नहीं। तो तोहका नहीं है हमार बेइज्जती होए। तो वैसे तोहरा दमाद हमार नाती जमदार है, हमरे लिए कुछ नहीं। बूढ़ा दुनिया में कहा बा कि मुरुआ से ज्यादा सुतवा पिरियात है। नहीं, कहा भले बा, लेकिन सबके अपन ही अपन पिरियात है। हमरे बिटियो तो कामे आए, हमरे बेटउओ कामे आए, उ तोहार केहू के बिटियो बेटउओ कामे नहीं आए। बिटियो के बेटवा के तो कामे आवत है। केहू के बिटियो बेटवा न कामे आई, तो का तोहार बेटउओ तोहका का ओथा करे? कान्हे पे बैठा है। ओकरा जिन चार मनई के सामने हमेशा करकरावा मत करा करा, हमारी इज्जत हमेशा ले दो मत खड़ी रहा। हम ई बता कही थे, हमसे बोलौनी जिन करा करा, हमसे बोलौनी करबू तो हमारे जब उधिर आए आग हमारे बारे भीतर से जब भूसौल फूटे तो कुल हम दाएं ओसाई में आओ। हाँ, थे हो ओड़ी नो। हाँ। अच्छा, वो कुल छोड़ा। हाँ। लेब देब जौन है, जौन तौन हमरे ऊपर बा। अगर यही नौटंकी रहे, हम चली जाबे, हमार उबियाउ जिन। तो चली जाबू तो कहत है, जब हमारी इज्जत चली जाबू हमरे बेटी बियाह के, तो आउ जिन हमरे घरे जिंदगी में। हम मनई जौन रहिन काम, जौन तोहरे आए रहिन नैहरे ससुरे से कह दू, खाना पीना हम एक चीज करब ना, काहे से हमेशा हम करे ही। हम सारा मलिकाना सिर देखब, और जौन तोहर रही भैया, भौजी, और जौन 76 के आस पास पड़ोस कुल दुनिया भर के अगड़म बगड़म कुल आवत हैं सब, कैसे मोबाइल ले तो चली आवत हैं। अपने दुआर सब कोई इज्जत किया जात है, जब तू ना इज्जत किया तो कैसे आई ही कि ये पूछे तोहका? सिर्फ लेके आई ही, और देब ना कुछ। अरे बेटी बियाह के दे तो ना है। मनई टूटा रहा तू ऐसे, कैसे कैसे बने बिटिया के जौन है पूर कराई। हाँ, ले बात दुनिया भर के ऊपर से हमरे नैहरे, हमरे तो यही लाज में हम कैसे बताओ कि मांग का नंदोई है। हाँ। काहे खेला ना हेरू? इतना सामानवा मुकर दिए तो ओकर घर बा। और का, घर ओकरे 5 कल्ला के बा। गाड़ी ठेला, गाड़ी ठेला, खेत ओत लम्बे बाटे, जैसे ठेला दे दिए, दाना भूसा अपन ढोई लिए। पेट्रोल उट्रोल जना गाड़ी ना मांगे, ना पेट्रोल कहाँ भरवावत। साइकिल देखबे ना? हाँ, रेंजर साइकिल बिटिया के हमरे। सेकंड हैंड साइकिल खरीद देते हैं। चली जा, 10,000 साइकिल बनाई ले। अरे बूढ़ा, 10,000 रुपये के? हाँ, रेंजर साइकिल इतने 10,000 का भाई, हम मोलवाई के आए हैं। भाग भानिस भाई हुए। सेकंड हैंड हम पता के है बाटे। कितने को है? अरे वो आए तो उससे क्या मतलब? एक यहाँ लड़के रहा, आज ओकर 10 साल चली साइकिल है। ओ का ना दे दे, पुरान खंजर दे ही हमारी बिटिया के। पेंट कराओ, पेंट। अरे तब का। तो कुल छोड़ा, पेंट करा के हम साइकिल दे दे, तो उससे मतलब ना आ जाते। तो ओकर सिर्फ हमार लड़कियों से में मेजो पियाओ, कुल देख रेख के हो, और जोन आ रही तहार भैया बहनी जोन है तोरे नात बात आ रहे हैं, उनका सब कह दो खाना पीना और हमार घर बर्तन जितना कुल बा सब करत जाए हैं, तब एक लुगरी हम विदाई देब, ना तो वही पर बस कहे हो ना, उनके कुल लिया लुगरी उगरी। काहे, काहे सब लेके आई हैं की? चला ठीक बाटे। और फोन से बतिया लो, गहना आवे के चाही, हमरे सब गहना सहत ना है। लड़की के गहना अगर हम सब देत, लड़की के जो है ससुर उसुर हसन सब टपक जात हैं। अब हाल में टपक जाई हैं। तोहरे बुद्धि बा, तोहरे लड़की के सब गोड़ा नहीं के है। कहाँ है जे दिन के जे आ रही है, 3 दिन रहे। बुढ़िया काहे थोरो उठा होए। नहीं रे, अपनी बिटिया के ससुरे के मार लाज करत। समझियो पटेल यही का लागत ऐसे करे ही। हाँ। समझो तोहरे उम्र के बा का? अब का यही है देखे यही? देखे हो, करिए बा, गोर बा। गोर का बा? हाँ, और लड़की बेटा हुआ लेकिन करिए बा, कौओ से करिए बा। कहाँ करिए बा? बगी में देखे मुस्टुस्टी, हम जन ठेलवा लेके जात रहा, हम सोचे वही झाँकत रहा, तो ओकर बाद चप्पल लेके दौड़े है। हाँ, हाँ। अरे तब। वही है क्या रहा था मतलब? तबे तोहार खूब इज्जतिये के होए, कहे होए, एक सरहा जी अब ब्याटे, मारे दौड़ी रही हमका चप्पले से, ओकरे कौनो बुद्धि नहीं आए ब्या। ए जन नदी गेड़ू, अब बागी में झकबा, ऊपर से ठेला, हम तो सोचे कौनो वहन ठेला फेला वाले जाता है। अरे अपन, ठेलवा कौनो लेके भागा जाता है। अपन नात बात के चिन्हत ना। अब हमका का पता, इतना करिया गन्हौरक मकरा ध्वज हेर दो। अपने भाई जाते के अपने सब चिन्हबू। लग भरे उल्टी हो लग, हम तो इसे बेहोश हो गिरे लगे रे मोरी माई। अरे तब का? बिट्टी कहता, "हे मम्मी, हे हाउ ठेलवा लेके भागा जात चोरवा।" वो तो तोहार बिटियो जब हेरे से मुस्किया, हमके का करे मुस्किया, तो बोलते, "हाँ, ए, जौन भाई नंद है, का हुआ है, हमेशा चनरात रहता।" बच्चों का आदत है वैसे। हाँ। जना बताएं का नहीं, भाजी, वो नहीं है जैसे बियाह के, अरे जा। तो बताई दिहेस, उ तो साफ ही बताई दिहेस ने। इज्जत ले ली। हम कही तोहार माई हेरे ही। इतना से कहत रहे, ना जा, हेरे। बात खत्म करा। जा। कहाँ गया हो अपने माई के लिए जाता? जाता ही हम बाजारे। मूर कपार पूरा माथा में खराब कर देत ही हैं। अपने माई के लिए जा।